ए, सुनत है हो? का बा? चेंज बा तोरे लगे? अरे चेंज सबेरे में के रुपये के चेंज लेबू? 10 रुपया। अरे 10 रुपये के चेंज का करबू भाई? नंदी जात रहन, वो विदाई देगी। अरे नंदियऊ जात रही, 10 रुपये के विदाई, उहे चेंज दौड़ी आऊ नहीं तू। और का? तो 10 ही रुपये बा, दे दे। आज के जुग में 10 रुपये कहाँ बहुत बड़ी बात है। 10 रुपया कहाँ बा दे? तो जौन चेंजवा लेबू है दे दे। 500 के नोट हवे। ऐसे कहा ना, का तो 10 रुपये के चेंज। दिन सैया हमर बढ़े टेम्परेचर। ये हुआ ना हो कटत का? अच्छा। कि रात दिन सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। भैयवा हमरे थ्रेसर लगावे गब काला के अबे तक अउबे नाहीं किहे। हमें लागत है चौबीसों घंटवा लगइहीं हो। हाथ साथ कुल जाए खियाए। नर, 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 नर। ए, सुनत है हो? का बा? चेंज बा तोरे लगे? अरे चेंज सबेरे में के रुपये के चेंज लेबू? 10 रुपया। अरे 10 रुपये के चेंज का करबू भाई? नंदी जात रहन, वो विदाई देगी। अरे नंदियऊ जात रही, 10 रुपये के विदाई, उहे चेंज दौड़ी आऊ नहीं तू। और का? तो 10 ही रुपये बा, दे दे। आज के जुग में 10 रुपये कहाँ बहुत बड़ी बात है। 10 रुपया कहाँ बा दे? तो जौन चेंजवा लेबू है दे दे। 500 के नोट हवे। कैसे कहा ना, का तो 10 रुपये के चेंज न बा। 500 रुपये थोड़ो देबे। तब कै रुपये देबू? 10 रुपये। अरे तोहका का बताई हम। देबे ना तू चेंज? अरे हमरे पास ना, अब सोई के उठाए आवत है यहाँ, हम देखत है और दतुइन ब्रश करे आए है, तो चेंज जा, तब देबो ना करबे कुछ। तो जिन द ना। तब कहा जिन हमें। का कहे ना, तोहार बहिन आए होतिन तो दे देतू 2000 वाली। हाँ, दे है ना, दे देब 2000 वाली। हाँ, हमरे बहिनी के दाई कहत हो कि 10 रुपये के चेंज दे दे, 1-2 रुपये देबे हो का? और का, न रहे तो वही दे देब, का करबे तब? हाँ, दू ठो लड़कियां हैं, दे देतू, भाड़ा किराया हो जात। दा देवे है पैसा। के देत है? काव के देत है? पैसवा। उ हम अपने नैहरे से पाए रखे है। हाँ, नैहरे से पाए रहो, रखे हो। जात हो नैहरे विदाई, 1 रुपये मिलवइये ना, तो 500 के नोट पाए हो। ऐसे जिन कहा, समझा कि नाई? अब गुस्सा जिन लगा, तू देबा कि नाई? यह सरवा हम दूसरे तल्ला ईटा थमाए थमाए, कैसो जुटाए जुटाए लियाई थे। दे, खोज दा ना, तोरा बहिनी के विदाई हम ऐसे कई देब। कैसे ऐसे कई देबू? चाहे 500 के नोट द, विदाई कर। हम ना देबे, 10 रुपये दे, खोज दे। लुगा कपड़ा। मतलब लुगा कपड़ा ना दे तो 500 रुपये उठाई दे दे। हाँ, तो 500 दे दे, तू हो कहे कि नाही भौजैया हमार छोटकी बड़ी नीक बाटे, समझू? हम ना देब। हमार पैसा कुल उठ जाए, तो हमारे घरे कैसे फिर जाबे? भाड़ा किराया हमरे लगे ना रह जाए। तो लाइक चला, तोहे छोड़ा बनाए धक्का मार के उठा से, दू चक्का से। बहुत आगे है, हमें लिया इधर कुल तेल चुइए तो आधा रास्ता में पैदल डोलात के लिए आई जात है। अरे रचकिन पैदल डोल ले करा। हम ना, हमार गोड़ फुलिया था, पैदल डोलावत है तू हमें, हम जाबो अब ना ऐसे करबत। अरे तोहका कही हो। हम 500 के नोट ना देबै। तब का? कहत है ने, हम लुगवा पहिनत पहिनत एकदम उबियाई गई, भाई दे दे क्या? पहिरे लुगा देबू तू, मुँह बनाए हो। पहिनत पहिनत उबियाई गई, अब ओके ना पहिनबै, हम दे दे। पहिनत पहिनत उबियाई गए हो तो फटहा पुरान देबू तू बहिनी के हमरे। फटी ना आई बा है, भाई साफ कई देब, चमकई लागत है। तोहार बहिन आए तो जाबू वहाँ चार टांगी कूदी, बाजार चली जाबू, ले लेबू 1800 के साड़ी। माँ बहिनिया जोने कहा कि नाही अपने बहिनिया के घरे बढ़िया साड़ी पाई जाए, हमरे बहिनिया तू फटहा पुरान देबू। कहाँ कौन देई? अबे एक खन नहीं लइका के पहिने ना है, ओके कैसे दे देई? हाँ, जौन पहिने पहिने थक जा करा, उबियाई जा करा, ओकर बहिनी के हमरे दे दे। और के के देबे? बताओ, के बाहर देबे? अच्छा जा, चल, अटैची में से जवन लइका उहे दे। हम ना देबे, वो मम्मी दे, नहीं बा अबे। ना देबू ना? नहीं। जाती जवन हम रखे उहे निकाल के दे, बता। कौन तू रखे हो? हमार हाँ, आवत है। लिहा जिन काई देत है। चश्मवा एत्ते कुल करिया होई गयो हमार, गर्दा होई गयो एकदम। भाई, ये जात है। अरे बिट्टा, ऐसे कैसे जाबू? का करी? नाही जाए के नाही, बैठे, बैठे आवत है। बैठे तो है बिना लुगा, जौन धरवाए है, वही लुगा तो है, देब, टेंशन जिन ला। देत है ना? आवा, हे देखा। बैठे, बैठे, हमारी बैठे। देखे अब हाँ आए ना, देखे तो ना चरचराए, ना ते दे देते ही बैगिए भर ला तू लुगा ना। हाँ, आ जा ना, वहाँ चरचराए। देखा, जवन साड़ी बढ़िया है, बताओ, एक खिया बा। अरे भैया, बड़ा गजब के लागल। अरे, 1700 का है। बहुत अच्छा लागता, वो देखी। अरे, और है ये बात है, ये ले, छापी कलर है। ये बढ़िया लागत है। बनारसी लेबू का? अरे बनारसी उ बाटा, यही बनारसी है ना, चुराए के रखे, को पहिने तो ना है, बड़ी कंजूस बाटे। अच्छा अच्छा कलर की फूल रखी है। का देखा, ई बनारसी है, ये देखा, एका लेक होए ले ले, ना? ले ले जल्दी। गजब के लागत है, फुल कलर ये वो अच्छा लागत है। अरे जल्दी ला, कलरिया जिन देखा, लाइक बैगिए भर। बैगिए भर ले। हाँ, बैगिए भर ले, जेठ चाहे तेठ ले ले, वहाँ ना। आज तो चरचराबे करे। ई का करत है, ई बतावा तू। अरे का भा? का करत है का? तू कैसन लइके बैठी है कुल हो? तो जा समझ में आता बा, सूटकेस काहे खोला है? अरे सूटकेस ना, ये जात है तो देवाए ना, नहीं? तो ई हमरा कमाई खिन सारे दिन है, काहे देबा तू? तो कहाँ से देवाए तब? जा खरीद के लिए एक दिन ना। खरीद के कहाँ से ले आई देई? हम का जाने, चाहे जहाँ से ले आई दे। यहीं से देवाए। एक काम दे, हम अपने माई के से कुल ले, इतना तोहार पहिने ही तो तू जाबू बाजार से 1800 लेके दे देबू। जा कहूँ ले आई दे ना, हमका धोखा खाई क्या? हम छोड़ देब अपन। करे तई भौजाई है का कुकुर ये है रे तई? हाँ। हाँ। लइका थिन मिठावत ना, लइका थिन खा ना, मिठावत ना ले ये उतिन। तो है जात हो तो चार टांग कूद का लेके जात हो? हम ले जाए, समझा? हम ले जात हो। हमार भौजी बहुत मानत है हमें। मानत है, पार्ले बिस्कुट ना पावत हो था। नहीं। हाँ, तब तक आबू, हे ले ले, काजू बादाम में पानी पिए भी पावत, तब अभी नौटंकी करी। चला अच्छा, काजू बादाम में दे, चल। लिहा जी, ये मार मार। हमसे तो ऐसी होत है, झगड़ा ही होए, बता दे। अपने माई खिन सब लइका एको पहिने ना आई है। पहिने ना आई हो तो कब पहिर के देबू का हमरे बहिनी के? और का ने? पहिर नहीं देबू का? अच्छा, जो पहिने है वो दे दे। भाई, ये झगड़ा जिन करा, हम चली जाब रहा है। नहीं बहिनी, तू बैठा, तू बैठा, तू बैठा। ये खनी मत भैया, ये हम सबके निशानी रखे, तोहे कैसे दे दे, ई बतावा? अरे निशानी ना कुछ रखे हो, चला दे। तहार बहिनी ऐसे ना दे दे, तहार निशानी पाए अपने भौजैया। अच्छा, तू देबू कि नहीं? ले, ले, बैठ बेटी, ले, बैठ, ले। कैसे दिहा कि ना, ना मार हो जाए, बता दे भाई। तू चली जाओ। चली जाओ, बहिन हमार आवे तो का भेजबू ऐसे? चल बैठ चुप मार के। हम ना, हमार जिंदा लुगा चाहे जवन हो जाए बस। तोहार जिंदा, तोहार जिंदा। जा खरीद के दे ना अपने बहिनी के। खरीद के दे। अपने बहिनिया के जाबू, कहबू पैसा दे जाते खरीद के देब। तो कहूँ पहिले तोरे बहिनिया के खरीद के ले आई ना। तो हाँ, मतलब हम पैसे दे, तू खरीद के देबू, जो ना क्यों ना दे सकतू। हाँ, काहे दे, उ हम अपने माई खिस पाए है ओके। सही कहा बात है, अपने बहिनी के ज्यादा मानत हिन दुलहिन। अच्छा, अब जब हमार सूटकेस तोहे के कहे से खोले की बतावा? के कहे से खोले क्या? काहे खोला तू? ले बहिनी, जवन जमाई तोहे तू ले, तू ले जा। जिन, ए ना जाए, ना पावत है बाइक। ना ले, जा, जिन चली जा। आई, आई। का झगड़ा करत हो? जाए, हम देब अपने आपन, जा चला दे पैसा, जाए बाजार से खरीद के ले आए। अच्छा बहिनी, पहिने तू ले, जानू बिट्टा, हाँ। ई पहिना लुगा हम कुल रखे, चार भैया दे पैसा, जाए नया लुगा लेके आई। इसको पहिने ना आई जा। कुल नया है, हमरे आँखी के सामने। ऐसे, ऐसे कहा थे ना, जौने ले ना बिट्टा, पहिना लुगा। अरे बिट्टा नहीं, ई हमार माई हमार दे पहिन पहिन है, दू तीन दिन देखो, कल लास्ट मास कुल चुन गई है। ई पहिना है। माई दे ही नाम करत, हम देबू, हम ले जाबे। नाम करना, अरे कहे, कहे कि हमार भौजैया दे छोटकी, यही ना तोहर नाम ही होए ना, दे दे। ई ना देबै, ना दूसर देबै। हमका इहे अच्छा लागे। नहीं, हम ना देबै, हमार भैया दे रहा है। अरे भैया दे रहन का और क्यों दे रहा निशानी? दे चलो चुप। चलो दाई जी, अब बता दे, हमार भैया दे रहा, हम ना देबै, ई हमने दूसरे में दे दे। तो भैया दे रहा, तोहर भैया कुछ लागत है का दे दे हैं ते? तो हमार भैया दे, नहीं तो चल, ले बिट्टी तो इहे ले जे। चला ले जाए तार बहिनिया। अच्छा लागत रहा। अरे तू पागल हो। उ पहिने है मजे के दइया। पहिने नाहीं हो, झूठ जिन बोला, ऐसे के भाग लेबो न कर बिट्टी, ओकर पसंद बताई दे। अरे तोहरा ही नाम करे, कहे हमार चोर उतना ले जाए हैं। अरे का चोर? सब साड़ी होए दइ दिया बहिनी, उठा के कच देनी। अरे तोहरा ही नाम होए, तू काहे जियरा खात हो झूठ है? जाए। हे अब कुल गाजे होला मुड़ो मर जाबू त लइके जाबू का कुल सड़िया? हाँ, गदई टेढ़ होइगी, मुचुक गई। हाँ, मुचुक गई। देखू, टूटी तो नहीं? बहिनी बताओ, हमार गदई तो आई, हाँ। ई बैठ खाबो करी, लइ जाबो करी। कितना दिन के बाद आए बे बेचारी, समझू? हाँ, ये रोज पहुँची रहती लोग गरीब खाए ना, ये झगड़ा कर ससुरे से। जाऊ, टूटे खटिया बैठाए तो है, ये हाल है तुम्हारा। हम जाबे न करबे, न करबे, जाबे न करबे। तबो न जाबे। तो हम बहुत ना जाब ससुरारी। दिन जा। हाँ, ना जाबे। हाँ। झाझा मेल ऑटो बैठाए दे, चली जाके उ फटाई लो। जाता ही भौजी, कुछ रहे ना ये। एक लिपस्टिक ले ली बस। ला, कुछ चोराया ना है, ना खाली लिपस्टिक लाई जा। अच्छा, चला, जाए जा। लिपस्टिक ले हुए। तो बताए तो उन्हें चोराए कितना ले जाता है? हाँ। हाँ। कहे हमार कुछ